ओठ लाली, हाय रे कजरा। हाय रे होठ लाली, हाय रे कजरा, जान मारे तोहरा टूट। और भैया, ये सब का बनाता है? कुछ नाहीं भैया, आवा हो। ई का बा? बस तीन एक के बनाए दी नहीं। हम नहीं खाई एका सब। काहे भैया? एका सब नहीं खाई, त अम्मा बाबू रे बिगड़े, एका खाए कैंसर वैंसर हो जात है। अम्मा बाबू काहे कैंसर हो जात है? हाँ। एके लाभ के बारे में कहूँ बताए हैं? हम तो नहीं बताए। देखा भैया, ऐसा खाए से कुछ नहीं होता है, जौन सब बकवास है होए द्या। ये खाए से हमारे सबके पेट सफा हो जा सवेरे सवेरे। अच्छा, अच्छा। हगास नहीं उतरत तो एक मन के चार एक के, चाहे ओंठे नीचे केवल धइ ल्या। हाँ। ओंठे के नीचे धरे के बाद फिर ओकर जौन प्रेशर बनावत है, जे जे खात है, ओसे पूछा ही का हाल है। तोर को पेट दर्द होत हो कस के। हाँ, हाँ, होता है। हाँ, हाँ, लैट्रिन ना उतरत होए। नहीं हो। गोदी डाल निकाले पड़त होए। नहीं, ऐसे काँक काँक के निकाल दी था। काँक काँक के निकाला था? हाँ, निकल जाता है। बहुत परेशानी होत है यार। हो तो का करेंगे? देखा, हम गाँव के लौंडे का बहुत सुधार दी नहीं। हाँ। मतलब कि पेट ओट सफा, हर रोग दफा के बारे में इनका बता दी नुस्खा। हाँ। और कई लौंडे के सुने होई कि हाँ भैया, सही होता है, सही होता है। बस ज्यादा नहीं, सारे के बस ये आदत यह है कि चार दाईं खाता है। बस एका तू ज्यादा से ज्यादा सुबेरे लिहा। हाँ। और जब तोरे हगास ना उतरे, उंगली डाले के नौबत आवे, तब एका खाया, ठीक है? और ज्यादा नहीं होत, कुछ नहीं होत, कैंसर वैंसर यार, कुछ होत ना? ना, कुछ चक्कर उक्कर तो ना आ जाए? नहीं, चक्कर उक्कर ना आए, कुछ ना होए। ज्यादा हार्ड हो, चक्कर उक्कर आ जाए। अरे नहीं भैया, कुछ ना होए यार, वो सब कहावत यार, बस ले मारा। बस थोड़ा क्लिक है। भाई, हार्ड बनाई दे यार तू। ओह नो! यार, पता नहीं कैसे का इतना रग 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 रग। यो मिट गया यार, दरारों हो गई, अंगूठा नहीं लागत। बड़ी हार्ड बनाए रहा। लागत है फेटारे बेटवा यार, कुछ खाए वाले थे, खिलाते थे। कौन फेटारे जौन है गौना में है? हाँ, हाँ, नहीं फेटारे। का भाई? उनके बेटे उनके लगे कोनो नशा वशा करा थे। पता लागी है। अरे कुछ ना है, वो क्या नशा के ऊपर है, और कुछ ना है। कसो अठे को कुछ खाए को कुलाता है। कौन ना? तो ये कहा था को खवा दे या कुछ। का तू से हमका देखा था? अरे होए कुछ खाए होए सरवा, वैसे तो जंगली खान घूमत रहत है वो। कुछ परुआ पाए हो खाए ले होए, है आटे और कुछ ना बाटे। कौनो दिखा नहीं ना लौंडन सारे। ए लौंडे, हियाँ, हियाँ। का बोलता है? चिज्जी खाबे? हाँ भैया, दादा। सुरती खाए पड़े। फेटारे बेटवा, हुआँ टांग भाग पड़ा, कौनो खवाए को। तो फेटारे पड़ा ना, फेटारे बेटवा। तो खाए के बतावा, तबे चिज्जी ने नहीं रहा जा। अच्छा, तनिक दिया। हाँ? अच्छा, तनिक दिया। हाँ। ऐसे करना, ये तो लौंडे होए के चाहिए। आओ, बैठा। इससे पहले और कहो सुरती खाया, हाँ? नहीं। पहली बार खाता, हाँ? हाँ। घर में जिन बताया क्या होगा, ठीक है? हाँ। एमे चुनवा। भैया, हम बिना चूना खाई थे। खा ला। हाँ। का भाई? A few moments later. अरे राम हो, आज तो पेला गए। कहो। हाँ, तो ये का करता है? अरे कुछ नहीं, वो कहा था ही राम खिलौना बेटौना कहाँ है? वो घर पर है, उनकी मम्मी अरे बेना ओना हाकत नहीं है, पता ना का बाबा हो गए। अरे यार, वो सारे का, का बताई। अरे छोड़ा यार, नहीं भाई, पेला जाओ वहीं। कुछ खिया पिया दे रहा का होगा? अरे यार, जान भाई ना, तो का खवाओ रे यार। अरे बड़ी हार्ड रे, हम उल्टी करे। अरे यार, वो वहीं खवा गया साला, उल्टा पुल्टा भाग गया कोनो तरह। देखा। का बताई, हमार तो फाटत ही है, फाट के चार हुई है मैं। अरे गदेला के लेकिन खियावा करो। आज हमारे अम्मो पेलिहैं और वैसे देखा का होत है। का करी भैया, आज तो हम पेलो जाबे। घर वाले के नियम का। का बे? का बा? ओका का खवा जा तू, हाँ? तो का मारे? हैं? ओका का खवा जा? का बा, का बा? तू पहले बता बे, का बा? ओका का खवा जा? अरे कुछ ना। नहीं, का खवाया ओका, हैं? का खवा जा? भैया, हम कुछ नहीं खवाया, सही, सही। अरे सही, सही, तो आगे हम कहा दे, हम कुछ नहीं खवाया। टाफी, ओका टाफी खवाया, टाफी खवाया। तो बता दे, कुछ हलवाई ना मिले तो हम कुछ नहीं खवाया, सही, सही। इनको बताओ, बता दे। अरे बहुत उठ गया। पकड़ सारे का, पेड़ में काट के मार, पकड़, पकड़ रस्सी। ये मार तो पहले गया। अरे देखो, रस्सी बांध के मार रहा हूँ, मार पेड़ में मार के, मार, मार, पूरे गाँव लोग ने खराब कर दिया। मार, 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 मार। मार, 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 मार। साला ये क्या है? अरे, अरे, हम क्या मारे? अरे, रे, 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 काहे मारता है? अरे साले तू। अरे मार ले, हमारी कसम, कोई भी मार ले रे, मार, मार। अरे ताजा रे, हमका देख देख के सब लोग। तब देखा तब हम पेला जाइत है। हैं? अरे हम जानत रहे उ रहन है। पेल पेल के बहा दे है, रामपाल बना दे है। तो भैया रे हो, ये वीडियो कैसी लाग? वीडियो अच्छी लगे तो वीडियो का लाइक करा और चैनल के इधर सब्सक्राइब, बेल के आइकन दबाए ताकि हमारे नई वीडियो नोटिफिकेशन आप तक सबसे पहले आ जाए। और भैया, ये वीडियो में ऐसा कुछ भी नहीं दिखा होगा जैसे कि आपके दिल का ठेस पहुँचे, और केहू दिल के ठेस पहुँची है तो जौन बेल के आइकन आए इधर, ओका ईंटा से कून द्या, कैसे कह द्या, लेकिन सब्सक्राइब जरूर कह द्या।